भैया पूछत हा कि दुइ तीन दिन कहाँ रहे बनवारी काका? त का बताई यार, का बताई? आई चुलबुलवा का माई नाय है, अरे मोटकी भैंसिया, आई गेहूं में हमका भिड़ा दीन रही, गेहूं काटत रहे। अपना तो बैठी रही, लेकिन हमहू बनवारी पाड़े ही, बनवारी काका, लिया के ग रहे, कटाए ही यनही से सबसे ज्यादा। लेकिन तनिके नाटक तो करेन के पड़े यार, नाहीं तो चुलबुलवा का माई कहे, देखा काटेन ओटेन नहीं तनिको, नखरा करत है बीमार होइके। तनिके भैया नौटंकी करे के चाही। पहुड़ा ही हिया, हमका कले से रेघे है कि चला, चला बजारे चला, खरीद के लावा कूलर। यार, सारा बजट गड़बड़ान है, सब डगग मगग हुआ है। कहाँ से लेके आई यार कूलर? हमरे तो ना समझ में आवत है। यही बिना लुकाए के खटिया चुप्पे से बिछाए के पहुड़ा ही भाई। का करी? यार भैया यार, गजब के बात होइ गया है यार। अबे वो दिन परसों, परसों के राती में सोवत रहे, चुलबुलवा माई हमका डेरवावत है, हू, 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 कह के। यार हम सोचे, ये का भूत ऊत पकड़ ली का? लेकिन कहत यहाँ गर्मी लागत है, मच्छर काटत है। हमका चला नवा कूलर बेसवा। कहे रतिया में थोड़ी, सबेरे बेसऊ की। यार ऐसे कह के दुई दिन तो टाल दीन ही यार। लागत है खरीदेन के पड़े यार। देखत ही, अगर मान ये तो न खरीदे के पड़े यार। फर्जी पैसा काहे फंसाई यार? गर्मी के सीजन I गया है। लई लेब ज्यादा हो एक ही फर्राटा सारे के। कूलर वूलर यार, 10-12 हजार के फंसावा यार। वैसे 1 रुपया ना है। अबे गेहूं काट के रखे ही खेते में, ढोवे का है, मारे का है, हूँ पैसा लागे। ये का ना सोचत क्या है चुलबुलवा का माई। यह देखा, हियाँ ओलरा है, ओलरा चाहे जहाँ तू, लेकिन हम बिना कूलर लेहे मानब ना, हम ना मानब। रातिन हमका कितना मच्छर काटत है, कितना गरमत है, तोहका कुछ पता है कि ना? अबे उस दिन रातिन कहा कि चला, अब तोहका परसों, कल बेसाई देब। अब बतावत है, हियाँ ओलरा है, चली तैयार होई, चला उठा तैयार हो, चली जाए, खरीद के लावा जाए। देख चुलबुलवा का माई, 10 साल के गदेला, 5 साल के गदेला न है कि नाक सुरकत कह देबे, हमका ही चाही, हमका ही चाही। अरे 10,000 रुपया लागे, अब मंगावा, अब मंगावा अपने अम्मा से, चली फिर। बतावत यहाँ सारा बजट एकदम गड़बड़ान है। अब बतावत यहाँ इनका कूलर चाही। अरे बाद में खरीद उठे, हमका ना गरमत। बतावत यहाँ, जहाँ तू सोवा हुआई हमहू सोई। बतावत यहाँ। काहे बिना अम्मा से मंगाई? तू केथा बिना हा? और चीज बिना तू हा? काहे महुआ बिन ला, महुआ बेच के कूलर खरीदा जे। तो कहा नहीं महुआ ना बिना, तब तो राजा बना रहा, अमीर बना रहा। अब हमका, हम ना कुछ जानित कुछ। चला हमका कूलर खरीदा, हम ना जानित। अरे हम एका थोड़ी कहत रहे कि अमीर ही, हम गरीब ही, लेकिन दुपहरिया में न मरब, ठीक है कि नाय? तोहरे कूलर के चक्कर में, ठीक है कि नाय? बतावत यहाँ हमका, बजट होइए तो खरीदब, ठीक है कि नाय? लैला बेना नहीं तो लगा ला फर्राटा, उहे चलाए के सोवा। कूलर अबे न खरीद पाऊ, 10-12 हजार रुपया इकट्ठा करब तबे खरीदब, ठीक है कि नाय? ज्यादा हो ठंडी में खरीदा जाए सारे के, सस्ता में रहे। बतावत यहाँ, ताई के दिमाग से चला करा। ठंडी के कूलर चलावत है, बतावत है, नहीं हम कुछ ना जानी, हमका चला बहन खरीदा, नहीं तो हम बैग पैक के लेब, चली जाब अपने अम्मा के घरे। हाँ, उनके खिया कूलर है, ठीक है ना? बतावत है, इतना गरमत की ना, रातिन इतना मच्छर काटत हैं, मूड़े के लगे भनन, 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 भनन करत हैं, लेकिन समझ में ना आवत है इनके। नहीं तो चला हमका खरीदा, नहीं तो हम जाई, जाई हम अपने घरे चली जाई। का रे राम नारायण के माई, अगर चली जाबे तो हमका रोटिया पनिया के दे? अरे मर जा तोरे कूलर के चक्कर में। अरे छोड़ दे ई जिद। अरे बाद में खरीद दे, बाद में बेसाई दे। अरे कूलर बिना हमका छोड़ के जात के है नैहरे। अरे राम हो, ये एकरे दिमाग में भूसा भर गया है का? अरे कौनो पढ़ा देहेन का ये का? कौनो से मिली रहे काल? लागत है कौनो सहेली से मिली रही पक्का। तबई कूलर, कूलर लेखे है। परसों से गए रही ना, परसों सहेली खिया। तबई एकदम कूलर, कूलर करे है। एका जिद छोड़ दे, तोहका बाद में अब बेसाई उठे। अरे हमका केहू ना सिखाए पढ़ाए है। अरे हमरे गर्मी लागत है, मच्छर काटत हैं, तोहका कुछ पता है कि नहीं? अपना तो घोड़ा बेच के सोई जाबा, चाहे जितना मच्छर काटे, उठा ले जाए, कौनो फर्क ना पड़े। सोई जाबा, सवेरे उठ जा, बतावत है, इतना गरमत है, इतना मच्छर काटत है, पूछा जी, एक ही कूलर ना खरीद पावत है, तू खरीदत है कि हम जाई? देख ले भैया, तई गौर से देखा इनका, इनका तई के मुँह देख लिया। ए अहिन राजकुमारी, महारानी की बिटिया अहिन, इनके गर्मी लागत क्या है, तई के बर्दाश्त ना कर पावत में है। पैसा ना है, राजकुमारी के बिटिया अहिन देख लिया। अब बतावत में है, बात करत में है, इनका कूलर चाहिए, कूलर, कूलर में सोई है ये, बतावत में है। ठीक है, हम जात ही फिर अपने अम्मा के घरे, तू रहा, ठीक है ना, हम जात ही। अरे रुक रे रुक, अरे चुलबुलवा का माई रुक जा, अरे राम नारायण का माई रुक जा। आ जात ही, जात ही उधार बाड़ी लेके आवे, आ लेके आवत ही तो जात ही खरीदे, आ तोहरे बिना कूलर। अरे रुकी रहा। हे सही सही जात हा, आ ठीक है, आ जा बड़ा वाला लेके आ, बड़कवा ले हा, आ ठीक है नहीं, हम चलते ही आरती उरती की व्यवस्था करब, आ जल्दी से लेके आवा। आ देखा, देखा केतना खुशी होइ गए। हम चली भाई केहू से उधार बाड़ी मांगी, आ एका लाइ के दइ दी कूलर भाई, नहीं तो ई छोड़ छाड़ के चली जाए, अब भूखे मर जा भाई। आ जाई सारे केहू से उधार बाड़ी लेके आई यार भैया, आ लिया यही सुखवा का, आ मिले तो हुआँ ही ठेलिया मंगा के आ सारे का लाद लाऊ की। अरे सुखवा, सुखवा कस के पकड़ के बैठे सारे, आ गिरिस तो तहाय हम जौन बेले से मूड़ा है सारे फोड़ डाऊ। आ कस के पकड़ के बैठे, आ गिरे के ना चाही। अरे राम हो, अरे राम हो, आ ये इतनी मेहनत से उधार बाड़ी लेके आए ही। हे भाई, हे भगवान, हमका मारी देवत्या, आ कि तो चुलबुलवा का माई के मारी देवत्या भाई। हे भगवान, अरे छुट्टी मिले भाई, आ कहाँ कहाँ काहे? अरे भाई पूछा जिन, जौन निर्गत है हमार, अरे कहाँ जाई? आ देखा तो, आ छोड़ के जात रही, आ के देत हमका खाना पानी? अरे बनवारी भैया, चिंता जिन करा यार, चिंता जिन करा। अरे हम ही तो, कौनो चिंता थोड़ी है। अरे कस के एकदम पकड़े ही यार की, आ चिंता जिन करा, आ तू ठेलिया चलाए रहा बस। अरे भाई, का ठेलिया चलाई हम? अरे राम हो, आ उधार ली नहीं, आ कहाँ से भरब, आ कैसे भरब? आ एका चुलबुलवा का माई के ना पता है, आ ओका कूलर चाही, आ कूलर चाही भाई। अरे राम हो, आ यही बिना कहत ही भैया, आ जल्दी जल्दी, आ जल्दी जल्दी चैनल सब्सक्राइब करा भाई। आ हमारे, आ ई जौन, आ सर के उधार मांगे के आदत क्या है यार, छूट गया भाई। आ जल्दी जल्दी कमेंट करे रहा। अरे, और जो दूसर का चैनलवा है अपन कॉमेडी काका हिंदी, आ जल्दी से जल्दी उसको सब्सक्राइब करा। आ जना, आ चुलबुला का माई के देखा दी, आ कि बनवारी पाड़े केहू वहाँ, आ उधार बारी ना मांगते, आ सब देखा यार। आ भैया, आ जल्दी सब्सक्राइब करा यार, आ जल्दी से, आ शेयर करा सबके लगे, आ तब तो मजा आए यार भैया। अरे भैया, जल्दी चला हो, आ नाहीं तो भौजी छोड़ के चली जइहैं। आ चला जल्दी, आ नाहीं तो चली जइहैं तो आ के पोए तोका रोटिया। आ जल्दी चला, जल्दी चला। आ हौ के दबाए के पैडल मारे रहा, आ झमझमाए के एकदम। आ तबै पहुँचब्या, नाहीं तो पहुँच न पउब्या भैया। अरे भैया, जल्दी जल्दी चलाए रहा हो, नाहीं तो भौजी छोड़ के चली जइहैं, आ नैहरे अपने। आ जल्दी जल्दी चलावा भैया, आ नाहीं तो पक्का है छोड़ के चली जइहैं, आ तो रहबे अकेले। आ जल्दी चलावा, नाहीं तो भौजी बहुत गुस्सा नहीं, हम देखे रहे भैया। हाँ, जल्दी चले रहा। आ कि ना भैया रे, आ छोड़ के चली जइहैं तो भैया अकेल, आ बनवारी पाड़े अकेल, आ सब काव कहिहैं। अरे हमरे लुअठवा बगई चुलबुला का माई, आ दिमाग खराब होता है। आ घरे पहुँचे के बाद अबहिन आ घसा घस, घसा घस, घसा घस, आ पीट के बहाय दे, आ जौन होए देखा जाए। हाँ सारे का एकदम आ नाकी चना चबवा दी है। आ ये कर लेता हुआ, वो कर लेता हुआ, नहीं तो चली जा छोड़ के, आ चली जा तू नहीं, दिमाग खराब करे हैं। बतावत यहाँ बनवारी समझे है एकदम, आ बाबा जी का ठुल्लू, आ जौन कहिहैं उ बनवारी करिहैं, आ नहीं, आ यार भैया यार जल्दी आ कमेंट करके बतावा यार उनका, आ समझावा उनका, नहीं तो आ दिमाग खराब होता है। अब मारे लागब, हम भगिया अपने अम्मा खिया बता देत ही, अब मार के छोड़ जाऊ। आ सारे के गए बनिया खिया से आ 10,000 रुपया उधार ले, अब बताई कि चुलबुला का माई बीमार है, आ वही के आ दवाई लागे, आ ओका का पता कि आ कूलर खरीदे है, आ देखिए तो उहो सार पैसा मांगे लागे। आ यार का करी, आ इसी बिना कहत ही भैया, आ जल्दी से जल्दी चैनल सब्सक्राइब करा, अपन एकवा चैनल कॉमेडी काका हिंदी, आ जल्दी सब्सक्राइब करा, इहो सब्सक्राइब करा, शेयर करा दबाए के, आ फेसबुक पे अपन सबके फेसबुक आईडी है निक टू हेल्प कॉमेडी, आ सर्च कर सकत है, जल्दी सर्च करा, शेयर करा दबाए के, एकदम चारों तरफ फैलावा की, आ तबे तो भैया मजा आए यार, आ तबे तो उधार बाड़ी सबका आ दे पाऊ यार, आ जेबी में एक फूटी कौड़ी ना आया है।